यहाँ। अब तो का हमरे साथ ऐसे पंखी नहीं उड़त थोड़ी है, उन्हों के तबीयत खराब बाटे, उन्हों तबीयत खराब तब देखे जाते, हमें शौक नहीं लगे ससुरारी जाए खातिर, ठीक है? अरे सास के इतनी तबीयत खराब है, का बताई, हमका बाबू जबरदस्ती काम करावत ना है। का बताई, अब केकउ गदेला नहीं देखात हैं। अब धान सब निरावे के बा, सब दू दू ठो हैं घरे में हैं। इनका सब का कही, खात हैं वही घरे में रही हैं, न कौनो काम करे के, न धाम करे के हैं। मारत हैं जान, घबड़वाए देहे हैं भगवान, इनका का बताई। अब हम धान निराई कि का करी, कुछ समझ में नहीं न आवत है। एक्कौ गदेला के पता नहीं न है। दू ठो हैं, दुइनो बेकार हैं, सब हैरान करे हैं। एक ठो पतोहू है, उहो के नहीं तनी के ख्याल होत कि एक लोटा पानी लेके चली जाई, आई खेत बारी देख लेई। भगवान कब इनके ज्ञान होई, कौने समय करिहैं खेती बारी, न करिहीं त राम कैसे खइहैं। चलत ही देखी त आज इनका सबे के बताई। एक्कौ खेते बारी कौनो देखात ही नहीं न है। हमहीं अटक के मरी, हमहीं कह लगा हैं सब। हम खेत निराई, धान देखी, गोरू बछरू देखी, खेती बारी देखी, पतोहियो नाहीं देखात है। चली देखी त एक आध ठौरन का कौनो को ले आई तो। कैसे खाना वाना बनाऊ? खाना वाना बनाए बाटे, कहा थे चला खाए ला, चला चली अब मखिया। उन अपने मेहरारू पहुँचाए हैं, हम तो काम करत करत उबियाई गे बाटे। हाँ यार, बात तो सही कहत या। भैया से हम काल कहे कि जा लिया आया भौजी के, वो सुने खलिए नहीं है। हमरो जीव घरे से उबियान है, सोचत ही 4-6 दिन का निकल जाई, लेकिन का बहाना बनाए के चलबू, वहीं बाबू तुरंते गरमाई जइहीं। बतावा। सोचत है कह दे हमरे मम्मी की तबीयत खराब ही है का। अरे तब तो यही तो बतिये जम जाई, समझो। खाली तोहका एक्टिंग करे का है बस, जैसे अगर बहुत बोलत है ना, तब तू रोए दिहो, हमरे अम्मी की तबीयत खराब है, हमका जाई नहीं देता, ऐसे थोड़ा रोए लगू ना, तुरंते मया के मारा जाए दी। तो तैयार हो। या बैग भरे बाटे हो ना, घर से निकलना जे पूछी सबसे ही बता। हाँ, चल अब एक काम कर, हमहू कपड़ा उपड़ा लावा दे, बनियानिया हमार दे, हमहू नहाए धोए बाटे, बस ऐसे बनियानी पहन ले, निकल तो चल का करबे, तुरंत। खावे के रास्ता में खाई लेबे। ए, चला यार, हम तू यार इतना कमाई दी, होटल पर चला खा, फाइव स्टार होटल में लइया बनियानी हमार निकाल के दे, कहाँ रखी बा? ले आओ, चला ठीक है, निकाल देते हैं। हाँ, लइ आवा। कौन वाली पहनबे? अरे, वह कलिक्किन दे त ससुरारिन त जात बाटे। एक ही वाली दे, जब पतली वाली रही, गरमत बाटे। अरे, पतरकी दे। लावा, इहे पहिन लेत बाटे। अब सब भरे, हमरो कपड़वा भरे है ना? हाँ, सब कपड़ा उपड़ा भरा बाटे। चला, बस गाड़ी ले और निकल चली। चला, ठीक है, जल्दी। चला। यह तैयार भए, तू तैयार ही है ना? खूब आराम करवावत है, हम कुछ दिन आराम कर ली, तुम तो करत खटत बाटे। अरे हम तनी खटी थी का? उबियाए जे थी खटत खटत ही घरे से। चला। घरे कितना चश्मवा हमार ही में रखा रहन, लई ली नहीं बहिन। चश्मा एमा नहीं बा। तब का होई गा? हम देखे ला दुअरवा धरे ला काम है। चला ठीक है। दुअरवा हो गई। चला आओ चली जाए, चला। चला। ताला वाला दे दे, ठीक है, चला। बंद करी दरवाजा। हाँ, दरवाजा बंद करे, चाबी बाबू के दे दीन जाए। चला। नहीं तो का कहा थी बहिन, देर हो जाई, संझा। अरे, ई तू का जानी केतना ओजन ओजन बैग लाद दे है कि हम चल नहीं पावत है। ले आ रखा, तोर कपड़ा है, हमार कपड़ा है, और कौन का, का वजन सुना, है? और का तू एक काम करा, ऐसे ना, ऐसे ही पर पकड़ के तू एक कहती ना, ऐसे बैठो, और एक हाथ से बैग, दोनों हाथ से ऐसे पकड़े रहो, ठीक है? चलो ठीक है, हम आ जाब कि ना, हम आ पाओगे? अरे काहे ना, बाबू, चला नहीं भाई, बाबू आ जइहीं तो भाई सब मैटरवा खराब हो जाए, चला, मना करे लगी चला। वही में। कुदौबे गाड़ी, ये तो खड़ी करे है। अरे तो यह कुदावत है ना। का सो? कुदावत अब कहाँ भगान लहले है? जाते अपना नैहरे। नैहरे जाती है? हमरे अम्मी की तबीयत खराब है, जाते हैं। असल में देखा बाबू, हमरे यहाँ सास के तबीयत खराब। अच्छा। और आज भियान लाग है, मान ल भियान कुछ अगर होई गवा, तो यह कहीं कि हमार दमदवा तो उबे नहीं भवा, गाँवो देश यह कहीं है। यह चीज तो देखा जात है, बिटिया पतोहू दमाद अगर ना पहुँचे तो कैसे काम होई? अपन खेत बारी क जौन है, बड़कउहन से करवाइ लिहा, ठीक है? बड़कउआ, कहाँ गा बड़कउआ? घरे में है, बैठा है, बोलावा। बड़कऊ, ये सब नैहरे जात है, कुछ तोहू को कुछ खोज खबर यह है? अरे तो का करी, हमरे अम्मा की तबीयत खराब है, जाई ना। अब यार तू यार कैसे करता, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। बाबू एक बात बताई दे, अबहीं बोलब तो इनका बहुते खराब लागी। इनके सास का तबीयत खराब है, अपन मेहरारू बिना पूछे, ना तोहसे पूछे, ना हमसे पूछे, लिया के चला गए, छोड़ के चला आए। अब हमरे सास का तबीयत खराब या तो हमरे दाईं ये सब नौटंकी सब जने ना दे है। खेतन खाती के झगड़ा होत है, अब निरावक बचा है, यही बिना झगड़ा के नहीं भागत है। निरावक लगाया, निरावा भागत नहीं है। लेकिन अब का कहा थी, हमका सब जाते हैं तो का भी टांग ना लड़ावा। जौन कहा। अरे तो हम घर है, तो उनके तबीयत खराब रही, खाते खाना पीना सब छोड़ दे यहाँ। तो का हमरे सास ऐसे पंछी नहीं हुए थोड़ी है, उन्हों की तबीयत खराब बाटे, उन्हों की तबीयत खराब तब देखे जाते, हमें शौक नहीं लगी ससुरारी जाए खातिर, ठीक है? सुना जाए वो ना देव केहू कहाँ, चला, चला हो, चला तो सबके खेते में। अब बाबू यार, गलत काम है बाबू, बताई देत बाटे, हमका ना लिया रे भैया, खेते में लिया चला, बताई देत है। चला, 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 हुआँ नहीं आवक, जा, ससुराल ई बुढ़वा से और जानू भी आई के बाटे। अब लिया के चला गा खेते, अब का करी, अब जाते धई दे झोरा बैग, जा, ना जाबे, आज बनौबो न करबे। बाबू तू हमका छोड़ दे यार, हमका कहाँ लिया के जात बाटे यार? छोड़ ना दे, चला कर सब निरावे के है धान। बाबू इन हमारे पक्ष करत रहत है। हम बाबू देख गिर परत हा। हाँ बाबू। गिर परत हा तू। ए बाबू जानता है बहाना करता है कि हम गिर जी जना बाबू हमका छोड़ दे। हाँ, छोड़ दे। यही बिना बहाना करता है, आपन मेहरारू तो नैहरे पहुँचाएन बाटेन, अब सोचे हैं कि हाँ। पहुँचाए हैं नैहरे। बाबू, हमार सास के तबीयत खराब यहाँ है, खाना पीना कुछ नहीं खाती यहाँ, बस वह तनी दूध गरम करके दे देता है, खाए लेती हैं बस बाबू। बाबू। तबीयत खराब यहाँ है, सुन रहा भैया, बोला ना। हाँ। और ओकरे बाद जाते आज हम लियाए आवे, ओकरे बाद फिर जइहें भैया पर लियाए के मेहरारू। के? एन जात है मेहरारू लेके नैहरे। धनवा पर निरवाया सब। कैसी निरवाई? तू निरावा, आऊ के निरावा? हम है निराई सब, खावे सब केहू। बाबू चलो हो। सबको निरावा, केहू जिन जा। ए बाबू। हम केहू को न जाए दी। हमरो सास जौन है बाबू, ऊ ना जाए। रोत, रोत काहे हाथ जिन रो। तो हमारे बतिया सुन लो, उनका सुन लिया, हाँ, हमारा नहीं सुनता है। कहो, कहो। बाबू, हमरो सास जौन है, जानता, ओकरे मुँह में पाइप लगा के पियावत उआवत है, बाबू, झूठ बोलत हा, हम हकीकत कहत ही। हमरे सास की तबीयत खराब ही है। पाइप से पानी पियावत है। हमार मेहरारू गई है, देखा है, हम जाते लिया आवे। हमरे सास, बाबू, अगर इन बाबू जान ला। जाते लिया आवे, बाबू। बाबू अगर इन गए तो हम काम न करब, बताई देते हैं। जा उनका तू लिया आवा, हम यही खड़ा ही, हम ना जाबे। हमरे सास के इतनी तबीयत खराब है, का बताई, हमका बाबू जबरदस्ती काम करावत है।